ते अपने मेहरारू लगे फोन कइ दे कि आए जिन, बतावा हमरे भैया ऐसे ऐसे करता हमरे साथे, ना आए तो आपन काटिहैं, जाए काटा या लुआठे पे जाए। सिपाही चुन्नू, ये क्या है? साहेब, रात के हम सोवत रहे, बाढ़ गया हमारे। कैसे सोते हो, तुम्हारा बढ़ जाता है। Sorry, sorry. एक से बढ़कर एक देखाली बाबा, कसम से माल, माल ससुरारी मा। का इनके हमरे भैया घूमत रहत है। का हो? का भैया? का करता है, ई बतावा, कौनो काम धाम होए? अरे का करी, बैठे तो हई। समझ में आवता है कि नहीं? का हुआ? अपने माई के भेज दे यहाँ ना, अरे। अरे यार भैया, माई जी का मेहरारू है? अरे माई नहीं है तो आया नहीं, गाड़ी पीछे पीछे लगा रहा था, का होए? अरे तोहरो मेहरारू गए बाटे नहीं है। अरे तो हमरो चली गई, जैसे तोहार करती है, वैसे हमरो देखी था करे लायक नहीं, कभो ना करी जिंदगी में ऐसा। अरे भैया, भौजी पहले गई तो हमार मेहरारू गई कि बतावा था। भौजी, भौजी की तो मेहरारू खराब कर दी, जान ला सब खराब हो गया है, गेहूं पड़ा बाटे। हाँ तो जा कटौते ना, तब कहाँ चला आया? अरे जा कटवावा। जब ये करबे? का करी भैया? आए कुल गेहूं कटवावे का है, ना कटवावे तो मौसम बनता है खराब होइए, सब बारिश होए। हम नहीं जाने दोगा, काट के लेके आवा। अरे जब कुछ लेके रहा तब तो आगे तू रहा थे यार। अरे आगे रही, बड़वा रही तो आगे नहीं रहा पाए। हाँ तो कमो आगे रहा तू। हम ना जावे। परसेंट आप है। हम ना जावे। चल के ओका कटवावा। अरे यार हम जाते कहूँ जा। जा, जा रे, तू अब पे बहुत दिमाग लगावत है ना, लगाए लिया। अब हमहू कटवाउब, एक तिनका न बाँटे देब, जौन आधा हमका चाही, एको न देबे। चलत ही फोन के कोसी पूछे, ई साला नरक के है बा। का बतावत, वही हिसाब से काम करब। हाँ यार, कौनो चीज लागत है भुलाऊ गए। अच्छा, हाँ, दरतिया का आदमी कहाँ बा? दरतिया कहाँ रखी है, कुछ समझ नहीं आवत है। अच्छा, हाँ, यहाँ ही खोसे रहे, लाई ले चलत ही। हमरे भैया जब देखे काम काम लगाए रहे, एका ना कहिए बड़वार भाई तई काम कर ली जात, तनी बैठे देखिए बस परसन तपाई करे लगिहे, काम नाय करता, ई नाय करता। भौजी के बतावा, भेज दिया हुआ नैहरे, काम काम लगाए रही हरदम। ते अपने मेहरारू लगे फोन कर दे कि आए जिन, बतावा हमरे भैया ऐसे ऐसे करता हमरे साथे, ना आए तो आपन काटिहे, जाए काटा या लुआठे पे जाए, बतावा। अब चलत ही। चलत ही काटे कि भाई आए सुनत ना है बा, मेहरारू भाई ये भी पता नहीं का कहानी करे है, कुछ समझ में नहीं आवत है। तो नया काम करता है ना, कई को दाना न देब हम। अरे भैया हमरे देखा, का कहा था, एको दाना न देब। और वो खेते में हमरे कम से कम बीसन कुंटल गेहूं निकरे। अब ऐस ना देइहैं तो हमका कोई दूसरे हमका जुगाड़ लगा करे। चलत ही पुलिस लगे फोन कर दे कि हमरे भैया हमार गेहूं पूरा काट लेता है। एक ना बताओ हमार भैया है, कह दे चोर हमार गेहूं काट लेता है, तब तो देइहैं। अब चला जाइए जेल तो पूरा हम गेहूं रख लेबे। फोन कर दे साहेब लगे ना, जौन जौन धारा लगाइहैं ना, आचार संहिता चलते है, तब हमरे भैया समझ में आए। रुका रहा भैया, बताई थी। का बताई? अरे यार, तो साला बहुत बड़ा बाप है, जीव बउआल हम कैले। न मेहरारू सुने, न भाई सुने, ये सारे नरक कइ दे यहाँ। हम इन काटे, का बताई कैसे कटी? तो सार पाको नहीं है, कच्चे बा। ना तो कोई केस आ रहा है आज दो दिन से, ना तो कमाई हो रही है, और सुबह से पता नहीं ये सिपाही छिन्नू कहाँ मर गया है साला। सिपाही छिन्नू, सिपाही छिन्नू। जी सर। जल्दी आओ यहाँ पर। का बा साहेब? सिपाही छिन्नू, ये क्या है? साहेब, रात में सोवत रहे, बाढ़ गया हमारे। कैसे सोते हो, तुम्हारा बढ़ जाता है। सॉरी, सॉरी साहेब। अंदर करो, ड्रेस ढंग से पहन कर आया करो। का बा साहेब, काहे बरे बुलाया? ये बताओ, ये क्या हुआ तुम्हारे गाल में? मेहरारू दांते काट ली। आजकल ज्यादा मेहरारू के पास सो रहे हो तुम, तुमको तो ड्यूटी से हटाना पड़ेगा। दिन में ड्यूटी करवाइए, रात के कहिए मेहरारू लगे ज्यादा रहत। कुछ बोले तुम? नहीं साहेब, कुछ ना बोले। कुछ तो बोले तुम। का भवा साहेब, काहे लखा था? कुछ नहीं सिपाही छिन्नू। हाँ। यही कह रहा हूँ कि यार, आज 2 दिन से कमाई नहीं हो रही है, कोई केस वगैरह नहीं आ रहा है। हाँ। यही दुआ करो कि भगवान से कोई केस आ जाए, कमाई हो जाए, तुम्हारे बाल बच्चे भी। अच्छा साहब। समझ रहे हो? भाई छिन्नू, यहाँ क्या टोह रहे हो तुम? साहेब, हमार फोन आवत है, तोहार फोन आवत है, देखा। ओ सिपाही छिन्नू। हाँ साहेब। आज तो मैं मोबाइल भूल गया यार लाने के लिए। ओ, अरे साहेब, अगवा टोवत है, ये तो पिछुआ है। निकालो, पीछे डाल के रखे हो, हाँ? फोन आ रहा है। सब आगे रखते हैं, तुम पीछे रखते हो। उठाओ, कौन है? हेलो। हाँ साहेब, हाँ साहेब, कौनो ऐसी बात ना, बात ये है साहेब कि ये हमरे गौना में बाटेन और पूरा गेहूँ हमारे काट लेता अंधियारे में। हमरे साहेब आंधर है। कौन है सिपाही छिन्नू? मुझे अंधा बोल रहा है। कौन है, मजाक कर रहा है? डिटेल निकालो इसका, जेल में डाल दूंगा इसको मैं। नहीं साहेब, कोई जरूरी बात करना है ना। जब संझा होत ना, पूरा गेहूँ काट लेते हैं साहेब। साहेब झंडा, हाँ? हाँ साहेब। सिपाही छिन्नू, कौन है बदतमीजी कर रहा है साला? पता नहीं साहेब कौन है। बीसन लाठी मारूंगा उसको। लो बात करो, देखो तुमसे क्या कह रहा है। इधर लाओ। लो। साला मुझको अंधा बोल रहा है, मुझको झंड बोल रहा है। हेलो, हाँ, क्या है? नमस्ते साहेब। हाँ साहेब, हमरे गाँव में एक जने अहन है, चोर, बहुत बड़ा चोर है साहब। अब पूरा हमारा गेहूँ जितना है, रात जब हो ना, पूरा काट लेत है। चोर गेहूँ काट ले जा रहा है? ओ तेरी की। अरे जगेसरगंज साहेब, जौन जगेसरगंज स्टेशनवा है, ओकरे बगलिए। हाँ साहेब, बहुत जल्दी आओ ना, पूरा काट ले साहब हमारे। ओके, रखो, रखो। इनका पता ही ना है ना साहेब का हम झूठ बोलते हैं, साहेब का झंड बना देते हैं। सिपाही छिन्नू। हाँ साहेब। उधर क्या बात कर रहे हो, किससे? कुछ ना साहेब, कुछ ना। पकड़ो मोबाइल और सुनो, गाड़ी निकालो। ओमे पेट्रोलवा ना ना साहेब। तुमको कल 500 रुपया दिया था ना, क्या कर डाले उसको? का बताई साहेब, कल बहुत टेंशन में रहन दिमाग। कैसे टेंशन में? सिनेमा मूड खराब भवा साहेब, चला गए जगेसरगंज ठेका पे। पी ना दिया। अच्छा। ओकरे बाद पी के टोल्ल। मतलब तुमको पैसा दिया जाता है पेट्रोल भराने के लिए, तो तुम अधिया लेने गए हो? का करी साहेब, ओमे लिखा रहन बंटी बबले घरे से। तो ओकरे बाद मेहररुआ माँ कही। क्या बोली? कहिस कि का करे, का करता है? तो हम कहे कुछ ना, बस वैसे न, हम कहे चली प्यार कर ली। ओकरे बाद पता लग हमका झाड़ू उठाई, पहले खूब झाड़ू मारी, खूब मारी झाड़ू। तुम उसी लायक हो। ओकरे बाद जानता साहेब, हमरे दांते काट लिए। सब बात छोड़ो, जो केस आया है, हाँ। उस केस के लिए तैयारी करो। चलो, चलो, ठीक है साहेब। साइकिल निकालो हमारी। साइकिलिया पंचर हो गया, कैसे चली? पैदल ही चले। पैदल चलते हैं, पैदल। हाँ, चलो। तुमको तो हम देख लेंगे। ओ, तुमको तो हम नौकरी से ना निकलवा दिए ना, तो हमारा नाम भी नहीं। ए, उठो। ये क्या यही है वो। का भाई साहेब, ये का करता? इसको उठा लो। गेहूं किसका है? गेहूं की हमारा खेत है, यहाँ पे हम काटत है, तोका सबका। हमसे बोला नहीं, तोका सबका। कोई हमको इन्फॉर्मेशन दिया है कि कोई चोर उनका गेहूं काट ले जा रहा है। हाँ, आप अपने खेत में काटत है, चोर है तोका दिखाता है। कोई राजू गुप्ता है तुम्हारे घर में? साहेब, ये तो हमारा भाई है। ये कहत रहे ना। वो तुम्हारा भाई है? और का? ये देखो, ये बता रहा है उसका भाई है। हाँ। और वो बोल रहा था चोर साला काट ले जा रहा है। उसको बुलाओ साले। बुलाओ साले को, बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ। कहाँ है साहेब? हमका का पता, हम तो यहाँ बुलाओ, बुलाओ, बुलाओ उसको, बुलाओ उसको, जल्दी बुलाओ। वो आवाज दो, आवाज दो उसको। रजुआ, रजुआ। का बा भैया? अरे कहाँ है? जल्दी आ हियाँ। पुलिस अरे के यार। ना बुलाया, अरे। हाय। पुलिस के तभी ना बुलाया। अरे हमका का पता? अब ससुर ना आती तो हम ना पता, बता, जल्दी आवा। आवत है, रुका रहा। कम से कम जाने चाहिए कहाँ जाते है। बतावा तू, हम अपने खेत में काटे देबे। अरे तुम्हारा भाई मुझे फोन करके बोला कि ये आ गया, ये आ गया। का भैया, का बात बा? हो तो लाठी लेकर चला अरे करो। अपन डंडवा दे दे। अरे बतिया का है साहेब? कॉल तुमने किया था? तुम्हारा नाम राजू है? साहेब, हाँ, हमारे नाम है। कॉल किस लिए किए थे? सही सही बतावा, नहीं चापब मर जाबे तू। अरे साहेब, फोनवा वही करे रे साहेब। नहीं, सही बोले, चापो इसको सालो। जानता साहेब, तोका आंधर बोलत रहा। जानता साहेब? हाँ, बोलो। कहत रहन कि झंड हमरे। अरे साहेब, ऐसे ना कहे साहेब। यही लाठी ना इसके गांड में डाल दूंगा मैं इसको। लो, लाठी दो। साले को। अरे साहेब, हम नहीं कहे साहेब, एक तुम्हारा भाई है, छोटा है कि बड़ा है? छोटा है। छोटा है? साला बहुत बदतमीज लड़का है। हाँ साहेब, झंझट करे, जा भोगा, हम काटे दिया गेहूँ हमारे। यार, हम ही जा, जा। कोई बात नहीं, तुम आराम से काटो इसको, साले को ले जाके इसमें चल बे। लठ बरसाऊंगा इसके गांड पे ना। सर, साहेब, जा, जा। चल।